हेलो, अरे अउतन हो, घूमे उमे लियाए चलबा? हम तैयार होई के एकदम बैठी बाटी, अउ तू जवन है खिलवाड़ फाने है। कहे दुलहिन। का दीदी, का दीदी? कहती खाना वाना बनी, कब खाना बनी? अरे दीदी, पगलान हउ का? सुबेरे हम खाना बनाए रहे, इतनी टाइम न, जा तू बनाई डाला। अरे हम तो बनइबे करब, तू का करबू? हम जात है अपने उनके साथे घूमे आ तनके। जात हो घूमे? हाँ। ई बतावा, खाना पानी के बनाई? अकेले हम काव काव करी, बहरे करी कि घरे में करी, हाँ? अरे सुबेरे हम बनाए रहे तो छह रोटी खाए रहे, इतनी टाइम शाम के टाइम तू बनाई लू, 10 ठे खाए लू, और का? हम जहाँ जात है हमें जाए दे। जा तू घूम। त तोहार दुल्हा निक निक तोहे फोन खरीद के देत हन और कुल चीज इतना निक निक देत हन, घुमावे लियाई जात हन। आ दुनिया का काम परा बे, अकेले हम घरो में करी, बहरवो करी। तू तो घूमे पे निकल गऊ। अरे नजर जिन लगावा, दुल्हा हमार देत हन त का भा? किस्मत वाली है, शंकर भगवान पूजा केहे रहे शादी के पहिले तब देत हन। तो सुत उठ खाई लेत रही होबू, घरे घरे घूमत रही होबू। सही कहत हू, यही से हमें बढ़िया के आदमी मिलले बा कि सऊदिया रहे के बादो कुछु ना जूरत बा हमरे आदमी के। बहुत बोलत हो। जल्दी से आवा। अरे हम बनाई बनाई न जा। आई है हमका सहूर बतावे, खाना बनाई डाला। बनाई बनाई ना। हेलो। का रे? अरे आवत है घरा, कब लिया चलबा? हम घंटों से तैयार है। टेंशन मत ले, 2 मिनट में आइए। जलेबी छनी होए, बाजार में जुड़ान जात होए, और तू हमका पता न कब लिया चलबा। टेंशन जिन ले, आज तोके कुल आइटम खियाइब। तो जल्दी आवा ना। खाली 2 मिनट इंतजार कर। ठीक बा आवा, इंतजार करवावत है। निमहुर गाड़ू का जानी कब अइहैं। मीरू। का हो? यहाँ आवा, एक लोटा पानी लिया आवा तो। कैसन पानी लिया आई? चलत हा हमका जम्मू कश्मीर घुमावे ने। अरे भाई, यहाँ आवा तू, यहाँ आवा। हाँ। आज के प्लान कैंसिल होइ गया। काहे? अरे काहे, बिहान चलब, साइत आज के ठीक ना बा। अच्छा ई बतावा। हाँ। कल तू हमें लिया के चलबा त काऊ काऊ में खियइबा? अरे भाई, जवन जवन कहबू तवन तवन खियाई देब। नाही, बतावा कुछ, कुछ अलग से बतावा। रसगुल्ला, हाँ। बर्फी, पेड़ा, जवन जवन चाहबू कुल खियाई देब। Milk cake. Milk cake इल्केक त यार आम बात हौ, गहना गुरिया तोहे खूब देवाई देब। सबसे ज्यादा हमें काजू कतरी खियाई दिहे। काजू कतरी खिवाई देब, जौन कनफूल फनफूल, जौन पायल सायल टूटा बा, कुल बनवाई देब, नया नया ले लेब। एक बढ़िया स्टफ ले लीहे, पैसों में जो गुलियान है। जवन कहबे कुल कई देब, बस बिहान चले के बा। जो गुजरक नहीं होत, काऊ कहत है? गुजरक नाई जवन होत है, चाउमीन। हाँ, ओमे खट्टी मीठी जौन चटनिया होत ओकर मंचूरियन, राइस, चाउमीन, अर्गर, बर्गर, पिज्जा, बम गोला कुल खियाई देब। और एक ही हमें उ खरीद दिहे। का? बम गोला का है? बम गोला मतलब आइस गोला यार। चला ठीक बा। हाँ, ठीक। जा, जा अंदर जा। बहुत निक लागत है। जा यार, वैसे हम निक त हबे करी बचपन से, जा। बहुत निक लागत है। I love you. चला। ए मीरू, मीरू। का? यहाँ आवा भाई। अब हाँ गुस्साबे त करबू, लेकिन का करी, बताई देई। यहाँ आवा, यहाँ आवा, इधर आवा आगे। आइया, कब्बे से तोहे लखत रहे। हाँ, तो लखत रहू, लखते रहा, बिहान तक लखा। अच्छा, ई बतावा, आज ना लिया चलबा? आज ना, आज साइत ठीक ना बा, आज सुकवा देखत हऊ पश्चिम से उड़त है। चला जात है साइत वाइत पूछे। अच्छा, ई बतावा, हाँ। कल लिया चलबा त काऊ काऊ खियइबे हमका? अरे भाई, जवन खाबू, आइस गोला, बम गोला, ठीक हो? आइटम बम खियाई दी। आइटम बम खियाई देब। ए, आइटम बम खियाया और अपने दादी हियाँ देखा दग जिन जाए। फालतू बकवास जिन कर। हाँ। और जौन तोर है पायल सायल कुल जौन टूटा टटा रहा, हाँ। ई कुल नया खरीद देब, हार एक आध देवाई देत है, चैन दो दू ठे देवाई देब। हाँ। पैसा तो खूब चकाचक बटवाई के रहा। तोहरे भी दे कमाई त का है, कुल टेंशन तै लेथे। चलो ठीक। ई कुल प्रश्न जिन पूछा कर हमसे। काल तैयार रहे बस। हमें ने एक ही काजू कतरी खियाई दिहा लगे से। काजू कतरी कवन बड़ी बात है यार? तोहे हम काजू कतरी के साथ साथ न यही जवन का कहिया बेसानी ओसानी कुल देवाई देब। काजू खियाई दिहा। हाँ, काजू बादाम मुनक्का। खरीद दिहा, धीरे धीरे मस्का। बा यार, खरीद दिहा, एक कुंटल लेता ही। अरे, 1 कुंटल का कर, मर जाब का? अरे, बूढ़ा उढ़ा के अपने भेजवाई दिही। बूढ़ा के? मतलब हमारे सास के। देखा, अउर अपने माई बूढ़ा कहा करा जाना, हमरे माई बूढ़ा जिन कहा करा, अम्मा बोला करा। कोई गलती है। देखा, ई लोग काव काव बतियावत हन, कश्मीर माई घूमे जात हइन। बतावा, ई माई कहाँ जात हइन? कश्मीर, जम्मू कश्मीर घूमे। हमरे नदी गाड़ा हउवे सऊदिया, बाकी कभो न सुनत। चला, एक्के दिन लोग का खेल अइसन रचब, अइसन रचब ना कि लोग इतना खुश ना रह पइहैं, जिंदगी खराब कइके रख देब। चला माई। The next day. काम धंधा पूरा फटाफट कई खतम कई दे, ताकि हमार जेठान सास सब हमसे खुश रहें। हे छोटको, हे। का दीदी? का करत हो? कहे जाई भैंसिया खौदिया में तनके पानी डाल दे। सुने हैं जात हो जम्मू कश्मीर घूमे। हाँ, जवइया थई दीदी, का भा? अरे ना जा, अपने ना जात हो तो जा। हाँ। बाकी अपने उनकर ख्याल रखू। वो तो खुदे समझदार हैं दीदी, अइसन कौन बात बा? अरे ना समझ तू, काल गए रहे हम बजारे। हाँ। जानो लइका का चप्पल टूट गया रहा। हाँ। वही के सिवावे गए रहे, देखे रहे एक जगह पानी फुल, अरे जन का खाल जाला हो, जन फुल्की कहत है। हाँ, पूड़ी पानी। हाँ, पूड़ी पानी। हाँ। एक ठे लइकी बैठा रहे, खूब जींस पैंट पहिन के बढ़िया के, ओकरे हाथे से अपने मुँहे में ओकरे डालत रहन, जानो। हे दीदी, सही बात कहत हौ। का? और देखी तो बतियेबो करत हन, "हाँ मैडम जी, क्या कर रही हो?" ऐसे कह के बतियावत हैं। अरे दीदी, तो गजब बताए दुहु, हमरे न एकदम धक्क से लग गए। तबे कहे है कि देखा कहीं ले जाके जम्मू कश्मीर तक के दिलवा के ओके लेके न चला आवे घर। अरे तू आज हमार भगवान का काम कई दुहु, अब्बई हम चलत हई उनसे पूछित है। पूछ लू। पनिया जाई हौदिया में डार दे कि जाई पूछबै करी? रहे दे, पनिया हम डाल देत हई, पहिले जाके पूछा कहाँ। अरे दीदी, कतौ कौनो गड़बड़ी देखो, तुरंत बताओ, इतना हमका मानत जानत है। अच्छा, ई बतावा, लड़किया कैसन के रही? अरे, खूब पहिनी ओढ़ी रही, बड़वार घरे का रही, पैसा कौड़ी वाले घरे के, तबे त घूमता है ओकरे पिछवा पिछवा। भल केहू बताए दहु, हम जात है तुरंतै उनसे पूछब। जा जल्दी। ऐ, तोहई गोरुआ गोरुआ देख लू, अब तो हमार जीव घबराए लग। नहीं, हम कइ लेबा, तू जा। जा माई, जा। अब आग लगाइब ऐसे, उनहू नदी गाड़ी के बताई, तहू के बताई। आज आवे, आज आवे, आज हम ही डगरिया में बैठ के लगब, देखी कब आवत हैं। जम्मू कश्मीर के त बात छोड़ा, आज आवे, आज आवे, उन्हें हम बताइत है। आन कौनो लड़की के साथे वो जात हन, पूड़ी पानी खात हन, फोन बतियात हन, हमरे जिंदगी के बारे में खियाल नाई करत हन, हमार रच के खियाल ही नाई करत हन। बतावा, घर दुआर महतारी बाप छोड़ के आई है इनके लगे, और आन कतौ जगह मुँह फेरत हन। बैठी हो, अगोरत हो का? अरे दीदी, हमार एकदम करेजा फाटत है, हमरे बहुत लागत है। तो ना बतावा, हमका मानत है, हमार उहे बड़की बिटिया भई रही ने, काजू छुहारा बादाम हमका बहुत लिया लिया खियावत रहन, ना खाई ने, उनके नींद न आवे, कहाँ खाइल खाइल। ऐसे दूसरे से बोलही बतियही त हम्मे एकदम भुलाए जाई के हमरे जिंदगी खोए। हे बहिनी, जब हम नैहरे ना जाए देत रहन तो अब आऊ है। कहत है ना, हम तो घरे में के बात रही, ऐसे तोहके कह दे। अरे तू भले केहू जना कहा दिल्ली से आई गई रहू, नाही त हमार बड़ी निर्गत होते। आ देखा, उनसे कहू ओहू मत, नहीं तो उ हमरे पर भड़क जइहें। एक ले देवर हन, जनता बाड़ू देवर भौजाई का होते हैं ना। कैसन ना, काऊ ना कहबे, ना समझे। इहे जौन बतिया बताए है लइकिया वाली। अच्छा, जब पूछिए के कहत रहा? हाँ, तो मत बताऊ हमार नमवा, नहीं तो हमरे पर भड़क जइहें। तब कैसे हम जान पाए? उनकर मोबाइल उबाइल अच्छा, चला, कौनो बहाना मार के कहबे। देखा भाई, हमार नाम मत लिहू, नहीं तो हमके तो झोंटा ओन्हाय के मारी। एक ले देवर भौजाई के होता ही ना, जनता ही हऊ। जमाना है आजकल ऐसे बा। देखा भाई, मत लिहू, हम जात है ना, बताऊ, बताऊ मत। चला, निक केहू बताई दो, आज हिंट पाड़े में हम खड़ी होके लखत है। आवा, आवा यार तू, आवा यार, तो हमार जिंदगी धीरे धीरे नाश होत है। मैं तोहरे कहत रहा जम्मू कश्मीर चलबे, तू कतौ न हमें लिया जाबा, तब वह दिन ना लिया गया, बिहान के टार दिया लागत है, कतौ और मुँह मारत है। चली, देवरान में त आग लगाइ देहे, अब देवरो के आग लगाइ देई। थोड़ मोर चिंगारी न छुआई त कैसे आग लगी? हाँ, इन माई दादा के दुनो जने के खूब घुमवाई जम्मू कश्मीर। न दुनो जने में खूब कर बैठी करवा देली त कह दी हैं। माई कहे के तैं जो बरसीम काट ले, नाही बेटवा, एक दिन तहीं काट लेवा कर, हम बुढ़ाई गए, बतावा। आज सरवा कभू काटे ना है, आदत बिगड़ गई। का हो छोटकू? का भौजी, कहाँ ते खेतवा में आई गए रे? अरे हम कहे हमार छोट देवर गए हन खेते में काम करे। हाँ। हमरे देख ना आई गल ह, रह ना आई गल ह, जाना? अच्छा। चली आए हैं। आज भौजी बड़ी ते निक लागत है। हाँ, कहा थई ना। हाँ। तनी ओकरे पर ध्यान देवल करा। केकरे पे ध्यान देवल करा? अरे मेहररुआ पे अपने। तो पागल है का, मेहररुआ पे ध्यान देब? उ कुर्दे अपन ध्यान देत है। नाही, ओकरे पे ध्यान देवा करा। देखी थे, राम अवतार जवन है न? का बोले, का बोले? राम अवतार, राम अवतार। हाँ, हाँ, तो का भा राम अवतार? अरे मेडिकल नियर देखई के उ बाय। हाँ। पहुँचा रहा था, रोज झिल्ली में करिया के झिल्ली रहा था, पता नहीं काउ लेहे रहा था, तोहरे मेहरारू थमाई, कही, "भौजी रे, हाँ। खा लिए, बाद में बताई कम परी तो।" अब हम काव समझी? आ देखी थे मोबाइल पे हमेशा, "करे भौजी, भयल बैलेंसवा, करे भौजी, भयल बैलेंसवा?" पूछल करत है। अरे बप्पा रे बप्पा। देखा, ध्यान देले रहा, बाद में हमें मत कहिए कि भौजी तोहू रहत रही। अरे भौजी, कहाँ देखे त रे? कैसे देखे? कोलियावा में नदी गाड़ू। मोरी माई रे माई। तो हाँ। सारा आइटम पाइटम हम लिया के देते, ओके कितना कमी परत, वो रुपये पैसे से मारी बुच करे आई। हाँ भाई, बिहान जम्मू कश्मीर लिया के जवैया रहे, उन्हें घुमाए। हाँ? ओके जम्मू कश्मीर ना निक लागत बा, ओके गरम गरम समोसा देत बा, उ निक लागे कि थोके जम्मू कश्मीर? अरे भौजी, ते तो आज जान लेने, हमार भविष्य बचाए ली बिगड़े से। हाँ, अरे मोरे माई रे माई। अब देखा है, हाँ। कहा तक कहे त देली हम। हाँ, हाँ। और जाके उससे कहिया मत कि भौजी कहत रहले, नहीं जनता न है। अरे भौजी, हम कुछ न कहा, ते हमार जान ले भगवान होई गए, आज जान ले हमार घर बिगड़े से बचाए ली। ई बात तो तू जनता है। हाँ। कि तनको छोटकी अपन देवर भौजाई के तनको कौनो पटरी होत बा? ना, नहीं, नहीं, नहीं। जनता है, हमारे तोहरे में जोड़ देही। अच्छा। तन्नी भर में जोड़ देही, ऐसे अच्छा हमार नाम मत बताया। अरे भौजी, ताई तो बोलबे जिनकर एकदम पहले चलत है आज। हाँ। उनकर जम्मू कश्मीर के पहले प्लान रद्द कई दे। अब उन्हें जल्दी देखे रहलिए भाई, आया रहल रामतौरवा मिल जाई। मिल जाई, मिल जाई अबहीं। तो लेके आई, हम चलत हई। चला, हम लेके आवत ही, चला तू। रे बप्पा रे बप्पा, उ बजारे घूमे लायक ना बा। रे मोरे माई रे माई, पूरा सत्यानाश करत भो हमार। रे बाप रे बाप। जा नदी गाड़ू, अब देखा, अब भयल न तम्मी तम्मा, भल लड़ाई होई। अब दोनों माई बाऊ के ना खूब बढ़िया से घुमवाई ला कश्मीर, जम्मू कश्मीर जइहे, उड़ के जइहे फ्लाइट से। माई हंसले, चला। चलत है, पूछब ना वहाँ, सच्चाई सामने आए। आवत है नदी के टहर के आवे, आवे यार। कहो हे। का है? कैसन इतना गरमात है रे? ए, गरमाब ना, तू उड़त बाटत, हम जानब ना का? उ जानब ना हम जितना बुढ़िया पानी पियत बाटा। खाना तो चल मने ना चल, अब हम बताओ तो ढोकरवा धक पकड़ देब ना। खाना ना तो हाँ चार चूल्ही काट देब। वहीं आई पाया जींस वो टॉप वाली के लगे खाना। यहीं आई है खाना खाई हमसे। अरे, अरे, हम तो लुगा लहंगा भाई, एक तो दूसरे मेल पहिनी थे, हमरे निक पहिने हूँ ना, आई आवा साड़ी लुगा। ई कुल का कहत है रे? आ जौन बाल लहरावत होई है, जींस पहिनत होई है, वो तो है निक लगी है, हम निक लागब। रे, बतिया का कहत है? चुपाई रे, हाँ। चुपाई रे, हाँ, तू जानत ना तोरे ऊपर कोप बरा बा, जवन करत है तैने। हम का करत है? का हम करत है? मारा बा धल मुंह फाड़ जाए। राम अवतारवा झूठे छोला समोसा लेके आवत है। कौन राम अवतारवा? हाँ? बंसी के बेटउआ का करे आवत है? बताइए। अपना उड़ा था, अपना, आय माई रे। हाँ? अपना उड़ा था, तो हमें उल्टा ही अब्जस लगावत था, झूठे ही अब्जस लगावत बाटे। तोहसे कम नाई है। अपना उड़त हऊ, हम्मा झूठे अब्जस लगावत हऊ। हमार माई तोहे दूध पियाए हैं, त का हमार माई हमें अरे बप्पा रे बप्पा, अरे माई रे माई, अरे बप्पा रे बप्पा, अरे बुरे बप्पा रे बप्पा। अच्छा, तोसे कहेस के, तोसे कहेस के ई कुल बात? तोसे के का झूठ फूट? अरे का झगड़ा करे है आज दोनों जाने? का भयल? का झगड़ा करे है आज दोनों जाने? भाभी। देखत हऊ मुँह मारत हन, आहेन उल्टे हमें बोले। भाभी जवन करत न, बतावे लायक ना बा। जाए द मेहरारू ह, का हम करत है, नाय बतावे लायक बा। अच्छा दीदी, ई बतावा, हम का करत है जौन नाय बतावे लायक बा? तोहू सब घर में हो, तोहू सब जानत। बैठ, पहले बैठा भाभी, तू बैठा। आज एकर आदत छोड़ाए के रहब हम, छोड़ाए। अरे कुछ ना बा, बिना आय, ऐसे ना आय, मेहरारू के। आय, अरे हो, आय, हम बिना मन से अधूक होई जाब। अरे भाभी, भाभी बचाओ! अरे भाभी, अरे भाभी रे, अरे मेरे भाई रे, भाई रे। ए दीदी, तू हमका छुआ जी। ई बतावा। अरे भाभी, बहुत मारे, भाभी पकड़ ले भाभी। अरे बब्बर बब्बा। अरे माई रे माई। अरे बाबा रे बाबा। आज इनकर ना पूरे हम जवानी के नशा उतार। अरे भाभी, अरे, अरे भाभी, अरे भाभी, अरे, अरे भाभी, अरे बुरी, अरे भाई, अरे भाई, भाई, अरे पकड़ लेती भाभी। अरे माई रे माई, अरे माई। हमें पकड़ा था, पकड़ा जी। लड़ाई मत करा जा जानू, चला घरे चला। अरे हम मरीज ना है, हमें पकड़ के बैठी हो, हमरे आगे ले आग बा। कुछ ना आग लागल बा, आदमी हन, चाहे चार घरे काम धंधा करके ऐसे शंका ना इतना निक दुनू जने रहे, इतना निक रहे ना, पूछा जी। लेकिन पता न कवन कमी आई हमें में के मुँह मारे लागे। नाई तय, नाई तय करबी। हमसे आज बात बोला जी। तहूँ जिन बोली। राजू, तू भाभी, पहले यहाँ रहो भाभी, पहले तय। तू चुप रहा। आज से हमारा रिश्ता खत्म भाभी। आज से खाना पीना तय देबी। इही रहब, इही रहब, कतौ जा राव तो के पूछत के रे? इही रहब। राव तो से के पूछत? रिश्ता खत्म करत है, तोहार हम मुँह मारब ना छोड़ाई दे, अपने बाप पैदा ना है। मेहरारू के मुँह ना लग जा, मेहरारू के जौनन तौने कह दी। खाना देबी कि ना देबी? देबै खाना, चल, हम देबा ना। पानी देबी ना? देबै हो। कैसन तू खाना पानी देबू तो हो चिंधू, अपना जब बनइहे, खइहे, तब ऐसे समझ में आए। देखी कमन आवत है बने, आड़वा ही आड़े उड़े ना, हमरे समानवा थोड़ी ना आए उड़े। देबी न भाभी कुल? का करब, घरे के मनसेधू हउआ, हाँ, हमार मनसेधू हइया। चल, आज तोर हम तोके देखाई। चला। चल। हमहू तोहे सुधार के छोड़ा। चल। मत करा, सुधार छोड़ा। चला, चला, ना गलत है, ना गलत रहाई दे। चल, ठीक है भाभी, चल। हम गलत नाहीं है। बैठल हुए का कही गाँव जवार के ही आदमी से। गाँव देश है आपन, सब देख ले, हमार का देखे। है, पहले सब आपन बिटिया पतोह सब आ जाए। अरे बानर है, लिया जो के। लिया जो। चल, भूख लाग हमें, पहले तो खाना दे। नहीं सही होता, आज हम हकड़ी तने, चलाई तने। अरे माई, दतवा गा, दतवा गा। अरे भैया रे भैया, भाभी पकड़ रे, अरे भैया रे भैया रे भैया रे भैया। करे भौजी, कब से बैठा है, लियाइबे रे पनिया? बस लेके आइ गए हो, आइ गए तो का करी? करे भौजी, खाना काहे ना लाए? खानवा कुल लड़कवन खाए गए हैं, हमरे नैहरे से सतुआ आ रहल ह, थोड़की से चोरा के रखले जा, अच्छा, दा सतुए सान खाए ले। लावा दे देही, देवर बेचारा हमार भुखाए हैं, खियाई लेही। कोई ई का हौ? ई का हौ? ई का है जौन तू लिया के देत हौ? ई का हौ? घरे में मनई है, भुखइये त ना देब लेब। घरे में मनई है, एकर का मतलब है? जेकर मेहरारू लड़के होई गए हन, खिया ए! ढेर हमरे भौजाई जिन बोली, मार देब ना तो मुँह हुआ तार। कान मारा, हम कान मारा। फूट गया तहार। फूट गया मुँह हुआ। मारत हन, आई हन हमका मारे। कान हो जाता जी, वाले लिया या छोड़ा, छोड़ा, दे दा खाए, खाए के दे दा। जेठानी नहीं आ रहा करा, ठीक बा? अरे तुम पटको, पगलो, ई बताओ, तोहरे हमरे में का झगड़ा अलग बात होत है। ई देवर हन, एकले आदमी हन, घरे का मनसेधू काम धंधा अरे भाभी, त टेंशन जिन ले, पटक दे, मर जाई। सीधा इनसे हमार वास्ता ना बा। नाही, इतना ना टूट जाबा। फूक। कब टूट जाबा? फूक दाएं। अबे अपन पावर ना दिखावे चाहत है। ले भाभी, जाए त हम ना खाना खाबा। ना खाए देब। खाना वाई ना भाभी, ते खाना देबी कि ना देबी हमें? अब बनाई तबे ना देब राजू, भाई तो बनाई। देबी कि ना देबी, सीधा बताओ। अब देबै करब, हाँ, घरे में बाटा तो चल। देबै करब। कैसे देबू? हाँ। तो का ले, करी? जो पकड़ ले। तोहरे नियर हमहू झगड़ा करल करी। ऐसे तबे उड़ाई, ऐसे उड़े उनिक लागत देवर हन त। हमार तकलीफ ना तोहरे समझ में आवत। अरे काहे ना समझ में आवत, तू ना समझत हौ, केतनो ना मनसेधू हन घरे का, नून रोटी चलावत हन घरे का पूरा देख। अरे भाभी, तमे खाना पीना दे, देखी का कह ले, ले जो आज सतुआ, हम चलते पकौड़ा ले आई। जो। दा, ना दे, दे, दाई धर दा। ना खाए देबू तो दा, हम अपन लइकन के खियाई। देबे ना जा। इहे त हई। ना, ना खाए देनी। चल बाजारे चली हम, तहूँ चल। हमहू चली बाजारे? हाँ, बाजारे चल, तोके जौन कहत रही कुल देवाई दे। भाई गरमाइल बा। अरे गरमाए दे, हम हई ने। गरमाए चाहे शरमाए, हम हई त हमरे ऊपर पूरा रहा कर। भूख लाग बा, हम सतुआ तुआ ना खाई। हाँ, चल, तोके खिवाई, ऊ खा जाए। चल, आओ। आवा। चल थई बड़कू जने के लगे फोन लगाए के ना, बताई थे जौन बहुत खाना पानी दे वाली भई हैं, भौजी के लिए बहुत उड़त हन ना, एनहु गलती बताए और बहुत सपोर्ट करत हन जौन उनहु बताए। हेलो। हेलो। हेलो, बड़का भैया। हाँ। आवाज ये ना जाता। बड़का भैया। हाँ, बोला। हम मीरू बोलत हई। हाँ, बोल। हम ई कहत रहे ना, हैं। तोहसे भैया कहत लाज लागत बा, जवन हमरे बाटन ना, हाँ। का जनी कौनो लड़की से ऑन फोन बतियाए लाग हन, और बजारे उजारे जात हन, खूब पैसा कौड़ी ओकरे पीछे खर्च करत हन। बड़कौ जनी देखे रहिन, तब उन्हें खूब खाना पानी देत हन, सपोर्ट करत हन। हम खाना पानी नाय देत हई, हम सोचत रहे ना खाना पानी देब के जान सुधर जइहें, लेकिन बड़कौ जनी ने बहुत सपोर्ट करत हइन बड़का भैया। त टेंशन जिन ले, ओकर मार के हथवा गोड़वा तोड़बे करब, ओकरे साथे साथे सारे क उहूक तोड़ देब। इतना हमें मानत जानत रहन, लेकिन रच्चो खियाल नाई करतन बड़का भैया, हरदम गरियावत हन, मारत हन। टेंशन जिन ले, त इतना भयंकर बात बताई, हम फ्लाइट पकड़ के आवत है घरे। हे भैया, हमें जिन कुछ कहा नाहीं त और हमें मरिहीं सतइहें, तू तनिके जल्दी ही आया। ठीक बा। रखी भैया। रखा। ऐसन इतना निचपना वाला काम कर देबा सारे, हम सोचे ना रहे कबहूँ। खाना देहे रही, छोड़ लेहे, और फिर जवन है बजारे उजारे जाए के तैयारी करत हाथ गन, इहे कुल करत हन। वही जिन्सवा टॉप वाले से मिले जात हन ना? हाँ, चला ठीक बा, रखत है ने भैया, बड़ भैया हाँ, सुधार देबा त ठीक बा। बहुत मारब हम, मार मार चमड़ा उचार लेब, हमें आवे दे पहले। ठीक बा, रखत है। ठीक बा। अब बड़को जनी समझ में आए, बहुत मानत है देवर, घर चलावे के चक्कर में परी है, हमरे जिंदगी के बारे में ना सोचत है। अइबू हो, हम तैयार है कब से। अरे आ गिली, आ गिली, चला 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 जल्दी, नहीं तो एक मिली तो वैसे ही गुस्सियाइल फुसियाइल बा। अरे यार, केकर तो फोन आवत? अरे भैया के फोन आवत है। उठावा। तनी बतियाइ ले। देखा बजत बा, जाते उठाइ ले। तनकी ओहरिया बतियाइ ले। बतियाइ ले। जनता है हम परेशान है। हेलो। तोरे बारे में कुल का सुनत है, हमार करेजा फाट जात रे। का हो, कैसन पगलाई पगलाई बोलत है तू? त ओके खाना पीना देत है सारा, उ गलत रास्ते पे जाती, कुल का सुनत है हम। त पगला गया है, कौनो बात ऐसन वैसन नाई बा। हम जात लिए बजारे, तो हूँ यही लागे फोन करब जरूरी रहला, रतिया के बतिया लेला होता, बढ़िया से बताए होई। हकीकत बात ई ह कि जितना तू कमाबा ना, उतना कुल बची। अरे अच्छा। ना दिमाग बा। मतलब हम समझे ना। त ना समझबा। देवरू के अपने में ना मतलब मिलाई लेले हई। ई कि तोहार जौन पैसा कौड़ी बची ना, जौन कमात है, कुल तोहार बचा रही, और बढ़िया पैसा कमात है, यही से सोचत है उनके अपने में मिलाई लेई, जौन रही घरे के खर्चा बर्चा देख लीहैं। और तोहार बचा रही, काल के अलगा बिलगा होयल जाई, तो उहा पैसवा बचा रही, तो हमन के काम न देही। तुहूँ तनी समझा करा, ऐसे जौने तौने बात सुन के उड़े लगत है। बात त ठीक कहत है, लेकिन एकरे अलावा और कुछ ना होए के चाहे, हम बताई देत हई। अरे, कुछ मत टेंशन ला, एकदम अच्छा अच्छा चलत बा। बस ऐसे उनके घोल मेल मिलाए बाटी, जाना? हाँ, ठीक बा, तनी त पैसा वैसा ले जाई कुल। हाँ, हाँ, चल ठीक बा, अच्छा। हाँ, तो कुल पैसवा लेके रखत है ना, कल के हमन के काम न देही। हाँ, ठीक कहत है, हमार बचबे करे, कौनो दिक्कत ना, ओकर कुल पैसा लेके आराम से आपन काम धंधा कर। तब जाई, जाए कर लिए उनके संगे बजारे, देखिए उनके एटीएम ओटीएम का पता लगाई, कितना रखे हैं, कितना ना, तब ना वैसन काम करब। अरे एकदम पॉइंट पे आई गई, कुल एक एक जानकारी हमें बताओ तई। वही त, तुहूँ त दूसरे का सुन के सनक जात बाड़ा। अब ऐसे मत सनकिहा, हम जाए दा, हमें जोहत हन, गरमा जइहें तो वो भड़क जइहें। भले सरवा हमें एको हिसाब ना दे, तही तरह हम लूटो के। तब वही से ना कहत हई कि तोहे ना हिसाब देते तो हम ही हिसाब ले लेही बढ़िया से उनकर। चलत हई अब जाना, भड़क जइहें अब। ठीक बा, तै चल, हम बकरी चरावे जाए के बा, चल। रख दा, रखा। ई सरवा सऊदी में बकरिए चरावे वाला धंधा मिलिए। अच्छा रखा, चला। तो हाँ ना भैया के चक्कर में हमें भुलाए जात हो। अब का करी? हाँ। ये दोनों नाता वो आदमी हन भैया, चला बैठ जाए तब। अरे हम कुछ ना आइन तोहार। अरे हे यार, तू तो निक देवर है यार, निक। हाँ, हमें ऐसे खाली निक निक के कहा। अरे निक है यार, तू बहुत चला, निक है। चला आवा, चला, खाए पी के आवा जाए। चला, चला, ओहू के ले लेबे के तनकी सा कुछ। अरे बोलू जिन ओकर नाम, मार देब ओकर कपार पर फाट जाए। मेहरारू तो। अच्छा, ई बतावा डार्लिंग। हाँ, बतावा बबुआ। जवन खाऊ पीऊ मजा आए न? एकदम बढ़िया रहल, एकदम। छोलवा त नंबर 1 का रहा। एकदम बढ़िया रहा। कहो हे। का? आ गई नी। का भे? का आई गऊ? तू फिर नाई मानो? अब का करी, का सामान चाही घरे का? घूमे जाए के रहत, हम गबई नाई के हे। तू कैसन जाए लाग हऊ? अब तूनो जने काट काट करे है, तो मैं हम्मे काहे पीसत है? दोनों जने काट काट के है, तू फायदा उठावत हऊ। का काटे मारे अपने में लड़त झगड़त है, जा तो में हम्मे का पीसत हऊ? हम नाई इनके साथे जात आवत हई, त तू काहे जात आवत हऊ? अब दोनों जने झगड़ा करे है या, त घरे के समनवा कैसे आई, कैसे घरे के खर्चवा चली? त गए हैं, दीवान है, तब लेके आए हैं। अच्छा, जवन हमसन पूर हो, तवन तू इनकर पूर करबू का, जवन जरूरत हऊ? त करबे का तैं? करबे का? हमार भौजाई हम कर लड़की ले कुड़तई है, भौजाई ले कुड़े चाहत है। तैं न देबे खाना पीना, हमार भौजी रहे जब तक, त का कई लेबे? भौजी, हाँ हो। 10,000 जवन दे, हिफाजत से धरो। एकदम बढ़िया से रख ले है। जौन आज चाउमीन खाए हो, ऐसन चाउमीन तो कबो पाए ना रही हो। कौनो होटल में ना वैसन चाउमीन अब जेठानियो समय झगड़ा करे के पड़े। बढ़िया के। हम समझब ना जेठ बढ़ाऊ, बताई देत है, झोटा उपाड़ के राइन आई। जाबू आज के बाद इनके साथ है? काहे ना जाब? तोहरे ना काहे हम मनबू? डरा जाब का? ना मनबू का? तोहरे तरे आल। बोल करे, करबे का तैं? सोझे तू ना मनबू, तोहे त हम मनाई छोड़ब। का मनैबू? अरे, जब भी अपने औकात में रहो। तोहे त मन कहत घेराई हो। अरे, नैहरे के जानत ही कितना जबरे हो, हाँ? इनसे कम हमार नैहर बा का? अरे, जानत है। हाँ, जानत है। अंगूठी ना पहिनाएन। ए, जाता, हाँ। अंगूठी ना पहिनाएन। एना करी चलिया खिचड़ी हाँ, भी चल, ऐसे झगड़ा जिन कर। तोहके कोट पैंट दियवाई भो। आओ भौजाई, चल। हाँ, चल, चल, चल। चलिया। हमरे एक बात समझ में नाई आवत है, ई हमही साग बतउबउ केहे से, और ई लियाए कुड़तउबा, हमें कौनो दिमाग लगावे के परे। जब तक हम दिमाग लगाए के सोचब न, न, तब तक तो लागत हम हाथ धोई जाब। अब दिमाग लगाए। The next day. देखा, हमेशा टिनटिनाए रहत है, ना जानत है ये समय हम कौने लाइन पे चलत है। हेलो। हेलो? अरे, ओकरे कुछ खतवा में केतना बा, कुछ पता उता लगाई? पागलू हंस ले भाई, तू इतने जानत है, हाँ? इतने जानत हो पागलू? अरे, कुछ लिही दिही कि नाई? अरे, देहेन है, एक ठे पायल गढ़वाएन है, और अथुआ 10,000 रुपया देहेन है, कहे ना भौजी रख ले, तोके हारे गारे के काम देही, हमके उठा के रखा करे, ऐसे ही 10-10 हजार रोज, रोज दिहे, तबो तो काफी होई जाए, 10 दिन में तो 1 लाख रुपया होई जाई। हाँ, सही कहत है, बहुत अच्छा, ऐसे काम बनवत रहो। वही ना, तू झूठे पगलाए जाला। ऐसे लेत रहो, हमहू सऊदी अब छोड़ दे, तोरे लगे आए के आराम से रहा। और का? चली बजारे, भाभी के तनके रसगुल्ला मांगे हैं, उहो लेत आई, तब जाए के। हे हो, हे। ए, हट! हमरे लगे का करे आए ते? हट, हट, जिन करा, चला देखा तोहार भौजी का बतियात हैं, तहीं चला सुने पर। अरे, हमार भौजी हमार तारीफ करत हो, जो हट। चलबा कि नहीं, चला सुनाई तोहार भौजी कौन तारीफ करत हैं। एक बात हमार मान ला। चल, तारीफ करत होए, तोरे समझ में आए। अरे चलो दिखाए, तारीफ करत हैं, का करत हैं। हाँ, चलाओ। चल, एक ही चला पीछे साढ़े आड़े सुना। नद्दी गाड़ू ना जनता, तू इतना मत परेशान होवा करा, तोहार कुल कमाई बची। उ दूनो परानी में इतना झगड़ा लगाए देले हई कि उ ओके देख के जर बुतात बा, वो ओके देख के जर बुतात बा। अच्छा, हमरे समझ ना आवत, कैसे ते जुगड़वा लगाए हई? अरे ना जनता, ओके कहे है कि बिटिन पटौले बा, और ओके कहले है कि बगलिया के जौन का नाम है उनकल हो, नमवा देखा भुलाए गईली, और लइकवा देखे होबा तो हूँ, ओके लगा के ओके कह देले। अब उ दूनो एक दूसरे के खाए काटे दौड़त हैं। अच्छा, मतलब ते भौजी कह दी कि उ पटाए हैं ना, और भैयो। अरे कौन हो रे पगलिए, कौन हो रे? करे? हाँ? ते भाभी के नाम बड़ी निक रही ना? कल बड़ी निक रही। अरे मैया, मैया, छोड़ा रे, छोड़ा रे, बप्पा रे, बाप रे, बप्पा। झगड़ा लगाए रहे रे। नहीं। मार, मार, मार। अरे बाप रे बप्पा, इन्हन मेरा मार ना है, सुने मार। अरे कान पकड़त है। अरे कान पकड़त है रे, कान पकड़त है, कान पकड़त है रे, नाम पे कलंक, लाओ, झाड़ू ले आओ, लाओ, लाओ, सारे। अरे मैया, लाओ, लाओ। नदी गाड़ी सुनत है कि ना फोनवा में? मार, मार, खपस, मार, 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 कूच दे, कूच दे, कूच, कूच, कूच। रोज तब पकड़ हम कूचत है। पकड़। बस, बस कर भैया, अब ना कर वैसे। अरे बच्चा, अरे, अरे, अरे मैया, मारा कस के, मारा। अरे मैया, मैया, अरे ना करब रे, ना करब रे, ना करब। फिर करबे? नहीं। झगड़ा लगा नहीं, नहीं, नहीं करब झगड़ा। अरे बाप रे बाप, अरे मार बाप, बाप, बाची रे बाबू। का भागत है दुहू से, और ले जा, और ले जा। अरे बाप रे बाप, भाग रे भैया। ए, हमें माफ कर दे। हट जा, तुमसे बोला जी, जा। तो देखे रिस लागत है, माफ कर दे। भौजी के लेके उड़त रहा ना? हमें माफ कर दे। हमहू झूठ फुर बोलत रहा। नहीं, मैं माफ कर दे, हम तोर, तू तो हमें बोले रहू। तो हम माफ करी, तू हमें माफ करबू। तू हमें माफ कर। नहीं, ज्यादा दिमागदार होत हन, मेहरारू नाहीं दिमाग होत ना। कान नाहीं टोया उड़े लागा। तू तो कान ना टोया उड़े लागू। बतावा, तू ना फर्जी रजिस्ट्री करवा दे रही हो। देख जरत रही हम्मे तोहई। अरे भैया, ऐसन कुल हमने के लफड़ा में ना पड़े के बा। आज हम कहा तोहार माना, तू हमार कहा माना। हाँ, ठीक बा, चला। हम तो उड़ई लाग रहे, पूरा जान ले के आसमान में रहे। फ्लाइट के टिकट बुक करे रहे। आधे रुपये तो खर्च कहीं आया हमारी जान। नहीं, नहीं, वही 10,000 गा रहा, इतने में हम सुधर गए। 10,000? हाँ, 10,000। कई हजार हमें देहे रहा? अरे भाई रे भाई। कई हजार हमें देहे रहा? आज पोल खुलता, रिसियाई जाए मेहरारू त पैसा दूसरे के पीछे उड़ावे ले आ गए। मैं तोहार वाला चैनवा चुरा के दे दे रहे। अरे मुरी चैनवा गायब के है बाटा। अरे बाबा, अरे बाबा। हार देक प्लान में रहे। अरे बुरी माई, अब फ्लाइट टिकटवा चला तोहाँ लिया के चलब। हमार सबका अमेरिका के टिकट रहा, हम कहे भले कुल पैसा खतम हो जाए भाभी तोरे पीछे, लेकिन तोके पूरा इंडिया घुमाई फ्री में। अरे माई रे माई, अरे बतावत हा, माई रे माई। बतावत हा हमसे। बापा रे बापा। मनई से, मनई के नहीं रहा आजू से। अरे बाप रे बाप। नहीं तो रोज दो जूता देब। अच्छा, ई बताओ, जवन उ बतिया बता रही, कुछ सही रहा का? वो नहीं बताए रही, वो नहीं बताए रही। कहा ताई छोटकू जने लड़की के साथे उड़त हन, हम गए रहे सोनराने। अरे, हाथ खुल सुन ले, ते बड़ी मार मार दे हम। तोने पावत ना रहा, हरदम भौजी के लेके सजा रहत है। आय, हम मार दी का तोके? हमें का मार, बाहर गया ना जनता ना। अरे माई रे माई, माफ कर अम्मा, माफ कर, कान माफ करो, बहुत तो हम ई डंडा, डंडा अरे माफ करा। बाप रे बापा, हड्डी उड्डी तोड़बी का रे? तैं शंका रही ने, हैं? जब हमसे बताए देस तो शंका होबे करे, ई बताओ कि ना होए कि ना होए? गलती होई चाहे बस। तो उस गलती ना होए चाहे, हैं? हाँ, वो उनसे हम अलग होके रहब। तो हम तो कहे से पतंग कौन? वो नहीं कहे रहे। राम अवतार बंसी के बेटउआ आवत है। वो नहीं कह रही। वो नहीं कह रही? तब के कह रहे? तो हम तो नहीं कह रहे ना भाई, कुल सुने समनवा तो का कहे के बा? चल, आज उस तैने गलती करबे ना हम करब, अच्छे से राह पे रह जाई। चल, आओ चल, माफ करे कि ना करे? हाँ, कहे चला। ना, हम तो पहले कह दे रहे, जब ये बात हम गलती ही नहीं के है। काहे ना करे रहे? खानवा पानी मांगत रहे, काहे ना दे रहे? हम तो ना टेढ़ होत रहे, तोहे हरदम हरदम बोलत रहे, तो भौजी के लेके उड़त रहा, हमसे नहीं बोलत रहा।